तबे धिकी, तबे फूटी। हाँ, हाँ, दीदिया लगावत हई। का हो काकी, हमरो भूजा सतुआ लइके आए रहिन। अरे दुलहिन, बहुत दिन बाद दिखत हउ। हरियन तो परसलिया हमेशा आवत रहू, कुछ ना कुछ भुजवा चावल हुआ वाला। या हरियन काहे नहीं आवत हउ? अरे का बताई अम्मा, बहुते काम होइ जात, जनबे करते गेहुआ कटैया वटैया में, हाँ, तो उही कुल के छुट्टी में तो लइके आई ना, यही नाते, हाँ, कहीं जाई भुजवा दी सौतैयो, हाँ। नहीं, सही करू दुलहिन, आवा करा। हाँ, तो अम्मा, अब तो रोजे देखबू हमरे लोगन के, हाँ, कुछ ना कुछ लइके पहुँचे रहब। सही तो बा दुलहिन, आवा करे, रोज आवा करे, हाँ, मिले बतुआए खरती। आ ये दीदिया, सुने रहे मोटका दुलहिन बहुत मस्त गाना गावत ही ना, तो का तू सुनाए दे हमरे लोगन के, तब तक भुज जात बाटे। अरे हाँ, मोटका दुलहिनिया बहुत मस्त गाना गावत है बहिनिया रे। ए दुलहिन, हमरे बहिन के सुनाए दियो। अच्छा, तोहर बहिन हो काकी, बहुत दिन बाद देखे नन्ने, कब ये देखत ना रहे नन्ने। एक ठो और है तोहर बहिनिया ना? हाँ, एक जनी और है, वो तो आवत जात रहत ही नहीं, बहुत दिन बाद आई है मिले, हाँ, हमसे। उहे तो काकी, एने देखे ना आए रहिन हम ना, इनाते। हाँ, तो दुलहिनी आप देख लियो, हाँ, वैसे तोहार भुजवा पे भुज जात बाटे, और गनवा सुनाई दियो, तोहरे बारे में बहुत सुनाई दुलहिन। और एक जनी कहाँ है, उन्हों बारे में सुने है, वो तो नहीं दिखाई पड़ी। उ का रहा ना काकी, बजरिया में सब्जी, आलू वालू कुल खतम होइ गया, साग वाग, तो उहे कहीं जात तो देखना लाई लियो, मोल भाल करवा लियो थी अच्छा से उहे। तो ही नाते कहीं जा देखना तो कई लेता है, तू ही से गठी काहे की माकुल है, और हमें लोग भुजवा बुझा लेता है। अबे अइबे करिए, लेवे लिए जैसे मना। अच्छा चलो आओ दुलहिनिया, ये हरियन बैठा। हाँ, हाँ, दुलहिन लोग आवा, यहीं बैठ जाओ आई का। ए दुलहिन लोग, अब गाओ कोनो तड़कता धड़कता गीत, हाँ, कि हमरे बहिनिया का पसंद आ जाए, हाँ। वैसे हमार बहिनिया कहत रहे कि दीदी उनके लोग के बुलाओ, उनके लोग के जौन बहुत ज्यादा गनवा उनवा गावत ही, बहुत मस्त मस्त गाना गावत ही, पुरनका जमाना वाला गाना गाइत है उनके लोग, उन्हीं लोग के बुलाओ। हाँ, तो दुलहिन लोग सुनाए दे एकाध गाना हमहू के, बहुत नाम सुना है तहरे लोग का, हाँ। काहे नहीं, काहे नहीं अम्मा, गाई तो जरूर। और का अम्मा, तू कह दू, अब तो गाई का है। गाओ बड़के जीजी, गठाओ। दाल बनौनी, भात बनौनी, भुजिया अचार हो, दाल बनौनी, भात बनौनी, भुजिया अचार हो, चोखा खातिर रूसल बारे राजा जी हमार हो, चोखा खातिर रूसल बारे राजा जी हमार हो। दाल बनौनी, भात बनौनी, भुजिया अचार हो। दाल बनौनी, भात बनौनी, भुजिया अचार हो। चोखा खातिर रूसल बारे राजा जी हमार हो। राजा जी हमार, चोखा खातिर रूसल बारे राजा जी हमार हो। राजा जी हमार हो। अरे देखना आई गो बहिनी तू, आ बैठा। हाँ बड़की जीजी आ गई ना। वैसे ये देखना, समनवा कहाँ रखियो? समनवा खिदीर उदीर लिए रहू? हाँ, हाँ, ललका जीजी खिदीर लिए रहन कुल समनवा, हाँ। और रखे ही दुकनिया में, कहत रहन भैया रखे, रखाए रहे, हाँ, अब आइब हम लइके जाब। ठीक है, ठीक है, आओ बैठो देखना, हाँ। जीजी चला कंटिन्यू करा। का बे जीजी, कोनो गलत चीज कह दिहन का? अरे देखना, कंटिन्यू नहीं होता, कंटिन्यू करो, ठीक है? अरे जीजी, उहे कंटिन्यू करो, चलो। चल दादा, तोका कौनो नहीं समझा पाई। बनाई सुनाई जब चलल बाजार हो, बनाई सुनाई जब चलल बाजार हो, बनाई सुनाई जब चलल बाजार हो। बाजार में के लोग पूछे, बाजार में के लोग पूछे, ई के हो तोहार हो। बाजार में के लोग पूछे, ई के हो तोहार हो। बाजार में के लोग पूछे, ई के हो तोहार हो। बाजार में के लोग पूछे। सासू जी के बेटा हवे ननदी के भाई हो, सासू जी के बेटा हवे ननदी के भाई हो। हे सासू जी के बेटा हवे ननदी के भाई हो। हवे माटी लगना, हवे माटी लगना ये हमर भतार हो, हवे माटी लगना ये हमर भतार हो। हे हवे माटी लगना ये हमर भतार हो। चोखा खातिर रुसेला ये राजा जी हमार हो, चोखा खातिर रुसेला ये राजा जी हमार हो। हे चोखा खातिर रुसेला राजा जी हमार हो, चोखा खातिर रुसेला राजा जी हमार हो। राम जाने तीनों पतोहिया एकदम कहर बरसाए दीन, इतना लहरदार गाना गाए जमाधारियस कि का बताई। यही नाते थोड़ी ना इनके लोग के नमवा फेमस भय बाटे, ई गनवा के वजह से फेमस भय बाटे। तीनों जने जो मिल जाती ना, राम जाने एकदम कहर बचाए देती हैं। इतना मजा आ जाता इनके लोग के गाना सुनत में ना कि का बताई। मनत रहा तो ये कि इनके लोग गावत जाए, हम सुनत जाई, सुनत जब तक एंड ना होई जाए। हाँ, अब इन्हें सुने के मन कहत है, लेकिन इनके लोग के गनवा। आ ये दीदिया, इनके लोग नीक गनवे गावत ही, तीनों तीनों पतोहिया, राम जाने कहू के नजर न लागे, थू, थू, थू। ये बूढ़ा लोग, इतना हमें लोगन के तारीफ ना करा, कहूँ तोहरे लोग के नजर न लग जाए। ये माँ, जौआ फूटा उटा कि नाई, भुजबो कि नाई भुजबो बहिन, हमें लोग के देर होत है, घरा बहुत काम है बहिन। हाँ, हाँ, दुलहिन होई गया, ले लई जाओ। फिरो आवे दुलहिन, ऐसे घूमे टहरे आइ जाए, बातचीत करत, एक आध गनवा सुनाई दिया हमरे लोगन का। हाँ, हाँ, दुलहिनिया आए तो ना तीनों मिला, ठीक है दुलहिन, ई ना चिंता कर कि पैसा कौड़ी नाई है, का बजारे जाई झूठे। अरे आ जाए दुलहिनिया, हमरे लिए आ जाए, बतुआ चीता, वैसे भी ये 10 दिन खत्ती आए हैं यहाँ, फिर ऐसे चलो जाब हम। अरे ठीक है, ठीक है, अम्मा लोग आइ जाब, दादा आइ जाब। हाँ, हाँ, चिंता ना करो, अम्मा लोग आइब, जरूर आइब। का बे मोटका दुलहिन, तू नाई बोलत हो, तू नाई अइबू का? अरे का बताई अम्मा, इनका दुनो जने बोल दी तो हमें बोले के जरूरत नाई बाटे, इनका लोग जौन कहा थी, उहे सराखप होत है।